अरे सुगनवा के हड़ावै ननदी, डोलै महला पे सुगनवा के हड़ावै ननदी। 4 महीना ननदो गरमी के दिनवा, 4 महीना ननदो गरमी के दिनवा, के डोलावै बेनिया, तोहरे भैया बिना बेनिया के डोलावै ननदो। इतना देर से मारत है, एम्मे निकलत नाहीं घिउ। ऐसे हमार जिउ उबियाइ गे, का बताई, इतना देर से देखात ही नाहीं न। इतना खवावत पियावत रही तो तब्बो नाहीं एम्मे घिउ निकलता। परेशान होइ जात है, कब्बे से मारत है, अब ना निकले घिउ। या धई देत है, जेका लई जाए कोई लई जाए, हम पहुँचावे ना जावे। जौन हमरे एक जने बहिनियउ हैं, उनका कहा, "अम्मी, हमका एक साड़ी अच्छी से खरीद दा।" उनका जींस टॉप खरीदे हैं, कुछ करेंगे नाही, टहल वहल, हरदम बैठी रही हूँ बतियात फोने में, कुछ न करब, जात है अब हमहूँ। नशा शराब में होती तो नाचती बोतल। मैं चला ससुराल अपने सढ़ुआइन के साथ होली खेलने। जय राम हो। जय राम, जय राम। कहाँ जाता? ससुरारी चलता ही। अच्छा, अच्छा, ससुरारी जाता? हाँ। चला, ठीक बाटे। और सब बढ़िया है? एकदम सब बढ़िया है। माल टाल लेबे? नाहीं, नाहीं, एके सेवन नाहीं करी हम। अरे, आज न करबे तब कब करबे? नाहीं, एका दूर करा, एका सेवन नाहीं करी। करे के परे आज। आज तो करे के परे। हम ओबर ले सही पहले। नहीं, एकदम देखा तो ये आँखों का सही है। पहले दू घूंट मारा, शर्मा ना, लंबा शॉट मारा, एक शॉट हमरे खातिर मारा, हमरे कहे पे। बस, सील लगावा, सील। माल यहाँ रखो, नहीं सढ़ुआइन भी होली नहीं खेलेगी हमारे साथ। होली खेल ली ना अब? हाँ, हाँ, थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा ससुरारी जाए के है, थोड़ा हिसाब से। जानते हो ना? हैप्पी होली दोस्त। हैप्पी होली। हैप्पी होली। ला, जय राम जी की। जय राम जी। चला। दिदिया रे देवरा पे मनवा डोले, दिदिया रे दिदिया देवरा पे मनवा डोले। रुक, ई का है रे? चश्मा लगाए कौना से कहाँ से टहर के आवत है? कुछ ना दीदी, का भवा? जींस टॉप पहन के कहाँ घूमत है रे? अच्छी लागत है ना दीदी, चश्मा हमरे ऊपर बढ़िया लागत है। तू चश्मा पहन के गाँव टहर के आवत हो, तोरे शर्म लागत है नहीं? अरे तो का करी दीदी, बतावा। टहल वहल नाहीं घरे? का टहली है बतावा, का टहली है? टहल नाहीं ना? का है बतौबू? चला हम बताई, चला। अरे तो बताई दे ना, का टहली है, हम गदेला ही, अबे ना घूमब तो कब घूमब? तू गदेला हऊ? और का? चश्मा लगाए के देखत है, लीड उड लइके तू गदेला बनी हऊ? गदेला ना वही। नहीं। अबे ना घूमब तो कब घूमब बताओ, जब अपने ससुरे चली जाब तो हुआँ जाए घूमब। हमहू तो बाबू घरे नाहीं घूमे देहे रहे, हम जैसे ना घूमब वैसे तू ना घूम। अरे दीदी, अब डिजिटल जमाना चलता है। डिजिटल हो चाहे जवन जमाना हो। का करेगा? हम जब तक रहब तब तक तोका घूमे नहीं ना। हम अपने घरे चली जाब तो तू घूमो। चला ठीक है, ना घूमत है, काव कमवा बाटे? कमवा बहुत बाटे। काव काम है दीदी? माठा मार डाले है, बहार बटोर डाले है, बर्तन माजे के बा, चल के बर्तन माज डालो। ए दीदी, तुहिन कइ लेती। नहीं, हम ना करबे, तू केतना करी रे? जब देखा तब फैशन देख झार टहरत हऊ, कुछ करे न धरे के। अरे दीदी, अबे गदे तू जा तनिक कइ लूहू। नहीं, हम ना करबे, चल बर्तन धरे हैं, बर्तन माजू, चला। जात ही। हाँ, चला। तेहा जिन देखा, एक कामे खोई जात है, त चल देबू। कैसे ऐंठत की जात है, माइक देखा, शान देखा, पहिले तनी काम कइ देत है, कैसे मटकत की जात है। दीदी हमरे अढ़ाई दी हैं कि ना गदेल है घूमे टहरे दे। अबे ना घूमब तो कब घूमब बतावा? इतना काम करवाई है, इतना काम करवाई, बेटी ई कइले, बेटी ऊ कइले, अब उनाए चाप चाप के ही मोटाए चली जाई है बस, और कुछ ना। एक जने यहाँ दीदी के देवरऊ, उनका पटाए रहे हैं, हम सोचे फोन करिए, केहू पूछबो ना करे के के फोन आ, के के ना है, उनका कौनो फिकर ही ना है ना। का जनी कहाँ मरत जियत, हाँ। 2 दिन होइ गयो फोन करे, होली नजदीकान ये हाल चाल लेके ना कहा, ना एको दान हैप्पी होली बोली है, ना कुछ बोली है। अगर अब की फोन ना आए होली, 2 साल से फोन नहीं करते होली का, अब की फोन ना आए, ठिकाबो ना करे, अब की ब्रेकअप कइ ले, दूसरे के फिर देखब। घरा कतनी कतनी दूर है, हम कब से निकरा बे, पहुँचबे नाहीं भाई। अरे यार, अरे झूरेलाल, कहाँ हो मेरे दोस्त? तुम्हारे घर आ रहा हूँ, ससुराल अपने हम। अरे क्या बताई हम, गजब बतावल है, केहू मेरे साथवा ना आया है, क्या बताऊं मैं? ओ छोटू, इधर आ। झूरेलाल का घर कहाँ है? झूरेलाल का है, मेरे ससुरारी वाले का है। ऐसे आगे जाए, तीन बार घूम जाए। तीन बार घूम जाए? हाँ। रुका, रुका, पहले हैप्पी होली मिला जाए। तू यार, बहुत सादा सिंपल है यार। अरे सिंपल। रुका, हैप्पी होली। हैप्पी होली। हाथ मिलाओ। कौनी जाए, ऐसे सीधे? हाँ, ऐसे सीधे जाए, तीन बार घूमिया। रास्ता यही जरात क्या है? पहले तीन बार हम घूमी। एक, दुई, तीन। रास्ता तो यही दिखावत ही है, मगर हम यही रस्तो तो हम आए रहे हैं। कैसे उल्टा बतावत यह रस्तो हमका ई? रुक, एमुर ओमुर देखी तो। यह रस्ता हमका जनात क्या है, झूरेललवा खिया जाए ससुरारी। इतना अच्छे से दीदी के देवरे के पटाए रहे हैं, सोचे कि फोन वोन आए तो केहू जान पउबे न करे, लेकिन का बताई, इनके फोन वोन कभू अउबे नाय करते। का जानी के सबके मनई यहाँ पता ना टेंशन ही रहत। अरे सड़ुआइन, ए सड़ुआइन, का जानी का। हैप्पी होली। अरे! तोका बहिन बिटिया ना जनात या, कौन सड़ुआइन? तोका ना हम पहचान में आवत ही? कौन सड़ुआइन बतावा? चश्मा लगाए हैं, नहीं तो भाई। बतावा, चला हाँ। आए के है अबे और लगाओ बम। छोया जिन, हमका बताई देत ही। समझ में ना आवत है तोरे अबे। तोरे पहचान में ना आवत है। रही जाता। दीदी बुलाओ अपने, दीदी बुलाओ, दीदी। सड़ुआइन। कहाँ भागत है? हियाँ आओ पहले। ये सब सड़ुआइन अच्छा नहीं करती है तू। सड़ुआइन। जा तो सड़ुआइन बताई। ए, हैप्पी, अरे भाई, सड़ुआइन, ये सब कैसे होली खेला जाए अब? अब तू पहचान लेबू हमका, तू हमका नहीं पहचान पाया। अरे जीजा। तोका इतनी देर से हम नहीं पहचान में होता है, बड़ा क्वार्टर मार पहले, तब तोरे समझ में आके आई। तोका का जीजा, तोहार तो हम पहचाने नहीं पाए। तो हमका कैसे पहचान में आता है? अरे हम सोचे दूसर केहू आटे। अब वही तो अपने दीदी को बुलाओ पहले। दीदी घर में होइहैं, जान गया कि नहीं? हम तोका लेकिन पहचान ना पहचान। पहले होली खेल हमरे साथे ते। होली खेल। हाँ, खेलत है जीजा, हाँ, खेलत है। हैप्पी होली जीजा। हैप्पी होली। कायदे से खेलो। हाँ, अब बस। तुम याद रखेगी। बस करा, बस करा जीजा, बस करा। चल, घरे चल। ई का बा, हमार बहिनिया चिल्लात बा, केहू साथे होली खेलत बा का ई? चली देखी ते। बहन? हाँ जीजा, बोला। जौन गुटका दिहू हमका बहुत मस्त रहन है। अच्छा। ई के हवा बिट्टी? सड़ुआइन, ई क्या जौन पानी डाल दे? अरे जीजा, दीदी ही, पहचानत ना आया तू? अरे, तो हमका नहीं पहचानता है? अरे, दूरिया रहा, तो चीन्ही नहीं पाए। कब में तू आई गया? तो ससुरारी ना चाहिए क्या? तो हमसे फोन उन कइके बताया है? फोन ई कहे कि आया जीजा, चुप्पे में होली खेल लीन जाए, तो दीदी जीत लगे जाया। हाँ। तो का करी? बस। ले जीजा, इनके अबिरिया लगाई जाता हो। इनका हम सोचता ही मार दी। ले, ले, हैप्पी होली खेल ले। काहे मार देबे? रुक, नहीं, मार ले, गुस्सा में रह कह दे। तनिक लगाया बस। हाँ, हैप्पी होली। हैप्पी होली। ज्यादा नहीं लगाओगे तुम, घबराती ज्यादा है। जान था तब। जीजा, पनिया उ डाल दी का? अरे बस कर। अरे रहे दे तू बिट्टी। अच्छा नहवाई दे, नहवाई दे, तनिक उतर जाए, पिए हुए हैं। ज्यादा पी ले हैं यहाँ, का करी? ए सड़ुआइन, सड़ुआइन। दीदी हो, जीजा पकड़ा, तीन लोग थारी अब की, पकड़ा, पकड़ा, तब पकड़ा, तब। अरे। पकड़ा दीदी, जीजा पकड़ा, पकड़ा। अब यहाँ से हम भाग जाई, तब। पकड़, पकड़, पकड़।